खाना बनवा। अरे, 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 देखब हम। बाद में दिखाऊंगी, मैं जा रही हूँ। बाबूजी सुनत या, बाबू हो, बाबू सुनत हा? अरे बाप। ओ, नमस्ते बुआ। एक अरे, अरे, राम, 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 राम। जेकरे दुआरे पहुँचा, ओनही के दुआरे चाचर आए, और कुछ नहीं। पहिले के आदमी रहत रहे ने, बढ़िया से बतलाए, बोले, एक दूसरे के जौन अटे सुख दुख जाने। अबहीं त अगर केहू घरे अगर कुछ होइ गयो, मजा लिए कहिए, "ए, फलानवा गजब होइ गयो, गजब होइ गयो।" ओकरे बाद जाई, "ए दादा, तनी हमार सुन ले।" वो कहिए, "दादा, तनी हमार सुन ले।" ये सुनत सुनत हमार जौन अटे दिमाग खराब होइ जा। कुछ न कहत बनत, न कुछ सुनत बनत है। जेका जौन मर्जी तौन करें। हमार ससुर एक जमाना रहन है, यही से जहाँ चला जाई, मनई बढ़िया सम्मान से बैठावा, एक लोटा पानी दे। अबहीं तो कुछ नहीं, जेकरे हियाँ जा, भर के धई देइया, ओका का कहत है ना, 1 घंटा खुलबे नहीं करे, त का पानी पिए तक त मर जाए मनई। ओका धई के दे दिया, इतना बड़ा काज निकाव रहा। तो मैं कहाँ मनई पी पाए? पहले रहत रहन भाई, गिलास लोटा दिया, मनई उजरी लगाए के पी ले। अब लायक ओका दे दिए, काज निकावा। हम तो जानी नहीं पाई, पानी पिए के देता, का करे भी न देता। अहो है, का तू जाए, हम सिखावा है। दुल्हन, ए दुल्हन, का बताई हम? हाँ बाबू, का बा? का ते कुछ बना? का बनाई बाबू? हम आहिन बनाई, हमारे ताई रोसैया लखत रहत है। एक ही ना तो ले आए। कौनो काम के यहाँ ना खाना बनावे, ना पहिरे ओढ़े के यहाँ, ना उनका टाइम से उठाई के यहाँ, कुछ करबो करत ही हो। अरे दुल्हन देख लिया, गदेला आई, अब का, का, का न का है। अब जौन अटे गाँव देश में ना रही यहाँ तो उ चीज ना होत है। ना रहते तो बताउबे तो उनका सहूर हो चाही। हाँ भाई, वो तो आइए अटे। अब भाई सिखावा, पढ़ावा, का कही, का न कही। बहुत बताई बाबू, उनके समझ में ना आवे। हाँ, वो तो आइए आए। कहाँ गई? भेजा तो न तो ये तो बताई। भेजा तो हम जाती कपड़ा धोवा, कपड़ा उनसे लखत रहत, हम इनके लखत रहत कि अम्मा धोई है। जा दुल्हन भेजा, त हम बता दी कि नाई भैया। कहाँ से तू देख के लाया है, का देखे है? अब का बताई, अब दुल्हन बियाह शादी ना समझ कइ दी तो इसे बियाह मनई ये कहिए कि देखा इनके इतना बड़ा जरा है, ससुर बियाह है, शादी भी ना कर पावता। हम तो अपन इज्जत बताओ बिना बियाह करे। वही जतिया हम ढाकत है, जौन उनका बहरवा ना आवा जिया जाती है। बाबू, उतना ओका समझाई तो ओकरे समझ में आवत नहीं। हाँ, समझ में अबे का हुआ, दुल्हन जानती है, राह दे ऐसे हो जाइए, अब जब हो जाइए, मान चला कि साल 2 साल आवे जाए लगी, सब ठीक हो जाए। कहा तो ऐसे रान पड़ोसी के जनवावत है, जहाँ चाहत है मुँह खोले चली जात है। अब हाँ, ई तो ठीक। पता नहीं कैसे बोलत है, लेकिन समझ में ना आवत। मोबाइल चलाए के छते पर डांस करे लागे। अब कितना ओका हम दबाई बाबू? हाँ, वो तो आइए, काटी दुल्हन हो, जा भेजा त हम उनका समझा दी। आए? चलो ठीक है, हाँ, समझाया, समझा, समझ जाते, अच्छा रहा, नहीं बेइज्जती नहीं है। हाँ, वो तो आइए, जा भेजा तो बताइए। का बताई ससुर, दूसर एक देखी कि आपन देखी। हमरो घरे में जौन नाई तौने होत रहत है, हम का बताई। ये जान लिया कि का का होई, हम का का होए ना होए, कुछ समझा ही नहीं आया। का का? बाबा जी, क्या हुआ? अरे, का तई, मुड़वा ढाक ले दुल्हन, मुड़वा ढाक ले। ढाक लिया, का तई? क्या होता है इससे? अरे, अरे, अब का तई मुड़वा ढाक ले दुल्हन, अब भाई हम देख ले तो भाई गाँव देश वाले का कहिए हमका। हाँ। हाँ, बोलिए। हाँ, हाँ, बैठ जा, बैठ जा। का तई? भैया, का तई? अरे, अरे, राम, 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 का तई ढाक, हाँ, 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 हाँ। कौनो सरवा देखा तो ना, नाहीं तो होए बेइज्जती हमारे। का बताई हम? का तई? ओ, दुल्हन? हाँ बाबा। का तई? मुँह उड़ ढाके रहो करा, ई गाँव का सम्मान आता है। क्या होता है ऐसे ढाकने से? अरे अब का बताई हम, अब हमरे कुछ समझे न। एका सब करे से का होत है कि मनई समझत हन कि सही मनई आए सब। लेकिन मैं जहाँ रहती थी ना, वहाँ पर, मतलब, वैसे कपड़ा पहना जाता था, साड़ी वाड़ी नहीं पहनते थे वहाँ पर। हाँ, वो तो हम जानते हैं, लेकिन कहत ही कि गाँव में ऐसे पहना जात है। आय? लेकिन मैं नहीं पहन पाती हूँ ना, पता नहीं क्या लटका देती हैं। अरे अब का बताई, भगवान तोका समझाउब, तुमका लागत है पगला जाब हम। हैं, क्या बोले? नहीं, नहीं, कुछ नहीं, ये कहत है कि बहुत अच्छी है, कहती, जा अच्छा दुलहिन घर में जा। जा। जाए? हाँ, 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 जा। का बताई भगवान, राम के मर्जी, हमरे कुछ समझे में ना आवत है। कौनो सरवा देख लेइहैं तो मुँह न हमरे थूक देइहैं, कहाँ कहाँ से लाए आ भैया। गई? हाँ, ठीक है, का बताई हम? चलिए, हम कतो बताई, हमरे समझाई में ना आवत है। चली, हमरे भौजी इतना कुछ खरीद खरीद के धरे, सब हमरे बबुए के तो आटे, आज तो हम सब लाइन के जाब। चली भौजी के देखी, भौजी के पतोहिया देखी, अब रहबे आई एक आध हफ्ता तो रहबे करब। भौजी, ए भौजी, निकरबू आइ गे। भौजी नमस्ते। और बेटी सब भले हैं? सब भले हैं, लेकिन भौजी बाबू कहाँ गए? बाबू यहीं रहे, कतौ गए नहीं, चाहे। चलो ठीक है, बाबू तो भाई उबे करिए। ओ दुलहिन। क्या हुआ मम्मी? बुआ आ रही है। हाय। अरे गोड़ धले। ओ, नमस्ते बुआ। एका कहाँ से लाओ बांगड़ी ने? क्या बोल रही है मेरे को ये? अरे बुआ है। बुआ है तो ऐसे बोलेंगी? चुप, चुप, एकदम चुप। तोहका ये मिली रही? का करियो नहीं बाबा तो। मारो नीक सुंदर हमार भतीज खराब कर दी। एका का जनी कहाँ से लेके आऊ? ना एकरे चले के सहूर है, ना साड़ी पहने, ई तरह देखा मूड़ उड़ खोले, आज तक तुम कब मूड़ उड़ खोलू? अब ये ते का भौजी जा के अंदर ना काबू का? अरे, ऐस कैसे कह दिया बिट्टी? घर तोहरा आटा है। नहीं, हमका खवावे के डराती है। नहीं, जा बुआ के लिया के जा दुलहिन। देखत है, देखत है। एक तो देख देख के हम मर गया। हमार कैसे जिया जी रहन है। ये तो हमार एक पतोहू बनत जियो बियार रहन है। आई ये ननद रानी हमरे ऐसे हुकुम हुकुम लगाई हैं। कदो एका बना डाला, कदो ओका बना डाला। होटल बाजिन का दिन रात चलत रहा। ये जान लिया कि दुलहिन, लावा कुछ बना हो तो। जाए का हमका हुआ नेवते में। तुर्क नाती नेवता देइए जब अंधियार हो जाए तो। बाबू? हाँ बिट्टी। बाबू, हाँ, नमस्ते। ठीक है, ठीक है बिट्टी, कब आऊ? अब माता बहनवा आए, हम तो रहबे नहीं बे, वही सुने एकदम मन एकदम खुश हो गया। देखे बाबू से मिली थे अपने तो एकदम। नहीं बिट्टी, जो टे चली आवा करा जानती है, घूमे टा मेहमान। मेहमान अरे सब भले कहाँ गए बाबू? अरे बिट्टी चला गए तनी गौना में, सरवा जौन आटे आपस में झगड़ा करिए, बोलाइए हमका कि ए दादा तनी एका देख ले, ओका हम एका काव कही। चुप रहा, केहू किहाँ जावा जिन करे झगड़ा उगड़ा, ई सब का बहुत बेकार लागत बाबू। हाँ, का हो बिट्टी? हाँ, बनत है, अब वही खावा जाए, बनवत हैं भौजी। दुलहिन हो, ए दुलहिन, बिटिया कुछ कमी ना हो क्या है, ये जान लिया। और चली जा बाजार, नहीं बाजार लावा मान जाए। क्या हुआ पापा जी? अरे माई हो, ए दुलहिन। बाबू, हे बाबू, हाँ, हाँ। हमू का, हमू का, अब का, हमू लखा था। अरे, का, हाँ, तो मुंह ढाक ले। अरे माई हो, का बताई हम? अब का हमू लखा था, मुंह चोरावत है। इनका हेर के लाए, का बाबू तोहरे सामने ये ऐसे रात है? क्या हुआ बाबा जी? अरे कुछ नहीं, ये दुलहिन, चुप रहा, तू मनई के बैठ गया तू। अब कायदे से मुंह ढाका रहा करा। का तई, कुछ बनत है? हाँ, मम्मी बना रही है खाना। हाँ, हाँ, ठीक है। चल, तू ना दुलहिन हो, ए बुआ ही तो आए। हम देख ले, हाँ, हाँ, बहुत बढ़िया से। हाँ, नहीं, अब सीख लेंगे बिट्टी, गारे की बात या इज्जत होए हमरे तोरे खराब, ठीक है। बाबू कुछ तो समझावा, देखा रहा कैसे है, ऐसे गाँव देश देखे तो का कहे। हाँ, हाँ, का रे दुलहिन, चला घरे में चला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, दुलहिन चला, का बताई। भगवान। बाबू कैसे उड़त है? हाँ? गई? हम कहा हाँ, हाँ, जा, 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 जा। ए बिट्टी, चला घरे में चला, हम तो कुछ बाजार से लेके आई बताई, हैं? हाँ, चला, चला घरे में चला। हाँ, आवत है, का खाऊ बिट्टी? का दे बिट्टी हो? अब सुनती नहीं, चला कुछ लेता हूँ। मामा खिया चलता है। हाँ, हाँ, हाँ। अब है कि नाचा खाना मिले। हाँ, हाँ। अब मामा खिया पहुँच गया ही। हाँ, हाँ, हाँ। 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 मामा, ए मामा। ए मामा। घरा में होइहैं, घरा में। हाँ। मामा, ए मामा, मामा, ए मामा। अरे बाप। आवा, काहे चला जाता है? आउ भी कहा यहाँ आवा खूनी। अरे भागा, वह कहा यहाँ आवा खूनी। हाँ। खूनी। आउ भी हम बोलावत है, आउ भी हमूर। हाँ। पकड़ के कहा यहाँ आवा, पकड़ के मारी। अरे, हम बहिरे यहाँ का आए? वाह। वाह। रोटी बनवत रहे तो बोलावत। लागत यहाँ तोरे। मारी है? हाँ। बोलाई के? हाँ। खाना बनवत रहे। अरे, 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 नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर। अरे राम हो, का बताई भगवान। आवा, बैठा, बैठा, बैठा। का ताई? कुछ खाया? दुल्हन का देखो। कहा तही बाबू, इन्हन के बोलावत ही, आवा खाना बनावत ही, खाए लिया, तेन्हन आए, आए कहीं जा, सोचत हंग मारी है। नहीं, नहीं। कहाँ से आगल पागल तोहरो रिश्तेदार हैं। बेलनवा मारत यहाँ है। नहीं, नहीं, मारे बिना ना ला। खाना, खाना। हाँ, हाँ। नहीं, नहीं, जा दुल्हन बनाओ, जा घर में खाना, जा, जा बनाओ। चलो ठीक है, जाता ही हम। हाँ। का तई? बाद में मरिहे का? नहीं। का तई? कब आया? का? का तई कब आया? हम ना खाबे। का तई कब आया? आए? हाँ, हाँ, हाँ। 10 मिनट हो गया। अच्छा, चला, आवा, आवा, चला, बैठा हुआ, ओसारे में चला, उठा ले खटिया, आवा। हाँ। हाँ, अब ठंडी लागत है, चला, 12 बजे का उठा, उठा ले। हाँ, हाँ। हाँ। का बताई हम? हाँ, लगा ले, बिछाओ। हाँ, बैठा। हाँ, हाँ। का तई? बहिनी का हाल आय? बजड़ी उजड़ी हम ना खाबे आई, जान ले। का तई? लिट्टी का हाल आय, बहिनी का है? लिट्टी चोखा, लिट्टी चोखा खियाई है। हाँ? लिट्टी चोखा। हाँ। हाँ। मामा खिया आई ना। हाँ। हाँ। का तई कि बहिनी का हाल आय? बनत है। हाँ। बहिनी का हाल आय का तई? सुनत तो है ये ही का बहिनी का हाल है, ठीक है, धीरे न बोला। अब का बताई भगवान, बहिनू का हमरे यो नाटक ई कौन करम कर रही कि पाई गई इनका सबका, कि तर जाती आई है। का जनी कैसे इनका सबका जो नाटक खाना पीना पूछाती, कैसे कबावती आवत। का तई? कुछ खाया? हाँ। भुखान ही। हाँ, तो जानते ही भुखान तो आइए यार। चला कहा तई, आवा घरा में। आवा। आवा, आवा, आवा। आवा, चला खवाई। हाँ, हाँ, आवा, आवा। का हम आई इनका सबका बनवे खवावे? बनाउब खवाउब ना, रोज रोज ये है, बनवे दू जनी सास पतोह मिलके, बस खाब, आराम से रहब, जाबो ना करब अपने बाबू के यहाँ है कि सोचत यहाँ इनका बनाई खवाई। हम आई इनका सबका बनवे खवावे, हम कुछ ना करब, करम सास पतोह। ओ my God, किससे पूछकर आप इस पे बैठ गए हमारे बेड पे? उतरिए पहले आप, देखिए कितना मिट्टी लगाई हैं। अरे मोरे माई, अब हम मिट्टी लगाई। कहाँ से ला रहे रे, कहाँ से ला रहे? मेरे पापा दिए थे, और कौन दिया था? कहाँ से लाई थी? तो वो तो तोरे पापा दई देने, हमरे भतीज। है ना, हमको भी दिए हैं, हम बेड भी दिए हैं, सारा सामान दिए हैं। अरे तोहार सरंगी इसमें बहुत चलत है, बहुत चलत। आप उतरिए पहले, मिट्टी लगाइए, देखिए पहले गंदा कर दे रही है। कौन धुलेगा? आप धुलेंगी नहीं, चली जाएंगी अपने घर। कैसे भौजी तोहका रखा थी, कैसे तू रहा थू? वो तो ठीक ही है, मेरी मम्मी ठीक है। आप पता नहीं कैसी हैं। मैं अभी बताऊंगी उनको जाकर कि उनको बोल कहाँ से ला रहे हो, कहाँ से ला रहे हो, ये सब कहाँ से ला रहे हो? पापा दिए थे। तोहरे पापा दे रहन तो का भा? ये सब हमरे भतीजा के दे रहन, तोहका नहीं दे यहाँ। मेरे को दिए थे, मैं आई तभी तो मिला, मैं ना आई होती तो ना मिलता, ठीक है ना? उतरिए पहले आप। अरे, ई कितना बोलत या। अरे मोरी माई, ए भौजी सुनत या, बाबू हो, बाबू सुनत हा। अरे मोरी माई हो। का दीदी, का भा? देखा ही हमका कैसे बोलत या, कहत या हम माटी लगा दे करे बिस्तरा मा। भौजी बतावा, हम आए ही माटी लगाओ, हमरे घर दुआर नाहीं है। हाँ भैया, हाँ तो मम्मी, मम्मी, पहले सुनिए, ये मेरा बिस्तरा है, मेरे पापा दिए थे, बोले तू उतर जा, आकर बैठ गई, चढ़ के पैर रख दिए हैं और उसके बाद मिट्टी भी लगाई है इतना सारा, कौन धुलेगा? तो काहे रोज रहबे करी है, फिर से धुल ली। या तो आप इनको रखिए, तो हमको रखिए, नहीं मैं जा रही हूँ अपने मायके, हमको नहीं रहना है अब। बाबू, अब हम है घरे ना आउब, हमका कहत या माटी लगावत या। सुनिए भैया, का कहिए? अरे तो बुआ है तो ठीक से रहे ना, बुआ के जैसे रहे, बाहर रहे बुआ। चुप, चुप, तोर मुँह बहुत चलता, चुप। सास के सामने देखत या, देखत या, कितना बोलत या, एका मुँह बंद कर, मुँह बंद कर, कैसे रखा तू भौजी इनका तू? का करी दीदी, का करी? मैं अब जा रही हूँ, मैं देख चुकी हूँ हमारी कितनी इज्जत है इस घर में। इनके आने से पहले मेरी इज्जत थी, लेकिन अब बिल्कुल भी चुप, चुप, तोहार तो मुँह देखब पापा, एक तो मुँह न देखब हम। हाँ, तो मैं दिखाऊंगी नहीं, मैं जा रही हूँ। अरे हटिए, हटिए, हमको जाने दीजिए। देखतिया, देखतिया भौजी, तोहार नहीं सुनतिया, तोहार नहीं सुनतिया। का करी भाई, तोरे बाबू से बताइ दी त भाई, हम चार बात बोलिहैं ना, कहाँ जात ही, कतो बैठी रहती, फिर चली जावत। इनका जौन सहूर रहा, का करी, घरे के पातर बात बतावत ना बनत बाय परे। का जनी कहाँ से बाबू एका उठा लाया, बांगड़ी ने कहते हमरे भतीजा किस्मत फूट गया, करम फूट गया। चुप रहा तू, हम चलत यही। अब जात ही हम बाबू, नहीं, दीदी। बाबू लगे चलत बताई अब, ए तरह ना बने, अब हम आउब नहीं है। बाबा नहीं दिखाता, कहाँ गए? देख। अम्मा? लागत घर में है का? अम्मा? बैठा। अरे राम हो, जड़ाता अब जानता है। का कही? हमसे कहा था का? हाँ, तो इनसे कहा थे और का दूसरे से? का कही? का कहा जाबे आज? मामा, ई बात बहुत गलत है। बोलावत है हमका, बतावत है उनका। का तई? का खाबे आज? खाना ना बना है। इनका कह देता तनी। का तई? का खात जाबे आज? कचौड़ी बनवाए हा? हाँ। भूखा नहीं मामा, का बनवाउबे? हाँ, हाँ, वह पूछत है कि का खात जाबे आज? हाँ, हाँ? हाँ, हाँ। का तई? हाँ। उ बनवाई दी कोहड़ा क सब्जी। हाँ, हाँ, हाँ? हाँ। हाँ। ओका खाबे? पूरी बनवा दी, पूरी। लपसी ना खाबे। मामा, कुछ मंगवावा खाए वाला। उहे तो कहत ही मंगवावा तई खाए वाला। हाँ, मंगवावा। दुलहिन, कुछ बना हो तो लावा। का बाबू? कहत ही कुछ बना हो तो लावा, कनवा इनका सबका द्या कहाँ है? का बताई बाबू? का बा? दीदी आ रही, ओकरे बेड पे बैठ गए, ऐसे छेउका मार दही, वो पाई कि हाँ बैठी है, कहाँ गए कि कतो बैठी है। बहुत दिमाग खराब रहा था, एक तो पतोहू से, दूसरे दीदी वाले को छेउका से लगाई दी थी। अब का कही, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत, घर हमारे लागत है बर्बाद है और कुछ न का पाए, ये जान ले। आबाद है। का तो इनका कह देता तनी, जिन बोलता, जिन बोलता तो ठीक रहन तनी। हम का बताई, हमरे बहिनी जौन आटे यहाँ पागल है। देखा मामा, एक बात बता दी भाई, हम तनिक ना खाब, पेट भर के खाब मामा, बता देते ही। हाँ, का लिया, का तई दुलहिनो? कहा तई बाबू, ऐसे अपने घर कैसे जुबिया रहा था, न जाने कहाँ से गुरुआ पागल अपने रिश्तेदारी में आना हो समाज में। अजी रहा था ना पाए आज करो से रहो तो ना जाता है। का करबू दुलहिन, हमरे बहिनी जौन आटे, का जानी कौन करम करे रही कि इनका सबका पाई गई, कतो बियाह शादी ना लागत है इनका। हाँ, सब अपने घरे। मामा का पाया है? कहाँ? कुछ पाया का? का त इनका कह देता तनी शांत रहते। कहाँ खनवा लावत हैं, खियावत कुछ ना है, ना बतलात हैं। अच्छा मिले, ठीक है फिर। का त दुलहिन हो? हाँ बाबू। चला ठीक आटे, जा कुछ बने के लावा, इनका सबका ध्यान है, हमका पगलवा दिए रतिया भर। ई बहिरवा ज्यादा साँड़ ऐसा है, गुमुआ सही समझा था। हाँ। बोलत ना भले, लेकिन ओका आवाज समझ के आवत है। हाँ, दुलहिन। ए मामा, मूंग के दाल हम ना खाब, हमरे जान थोड़ा उल्टी हो जाए। ओकी आवत नहीं, पूरी सेवई बनावा। देखे बाबू, बाहर से जिन भी आई। काती दुलहिन कुछ बने कवावा है इनका जौन आटे जान ला की। का बताई हमरे तो, ई का, हाँ, का तई? बहिनी के जौन तबीयतिया खराब रहा, सही होइ गया? हाँ। इन कुछ बनवा। ठीक है बाबू, जाते कुछ बना खवा दे रहन कहाँ, आज चला जाते तो अच्छा रहा। ना, अब ना आई दुलहिन, हमन का गंदा, अब ना, जौन अटे बहिनी बना है ना, आया जान ला कि भगवान है। का तई कि ना भगवान है। हाँ मामा, खाना मिले, वहीं खाब हम। हाँ, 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 जा, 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 बनवा, जा। है तो सारा भगवान है यहाँ। ये दो ठे पागल भगवान है, ये जने नंद रानी आए हैं, वो भगवान यहाँ फूको फूको लगा रही है, कतौ एका करा, कतौ ओका करा, हमार जी घंटा लिया। देखा दुलहिन, केउ कुछ जिन बोला बाई। मामा, एक चीज जान ल्या, दुनिया बदलत यहाँ, इंडक्शन के जमाना आइगे, फूकनी फूकत यहाँ है। आय? फूकनी फूकत यहाँ, खाना बनवत यहाँ। और बाबा, का हाल है? ठीक है, कहाँ रहते हो? अरे, वहीं चला गए रहे खेतवा। और भैया कब आया? हाँ, हाँ, हाँ। ठीक है। हम तो ठीक है, तो इतना जोर काहे बोलत है? गलवा दबावत है हमार। अरे यार भैया, कहा थी हाल चाल ठीक है? कुछ खाए हो कि नहीं? के आवत है भैया? बाबा कैसे इनके सब झेलत है? सुना, का तई जानता, यहाँ आवा। हाँ। चला जाते बाजार, लेते होते तनी कुछ तो खा लेते नहीं सब। बाबा कहत है, हम बहुत थक गए ही, चला जाते हैं। नहीं तो फिर हमको पैसा दे दे भाई, और का बताई। सुना, हम कहते ओकर जा, चला जाओ, ओकरे यहाँ का कहते हैं, चैतुआ के यहाँ जा, चला जा, हमार नाम बता, जा, जाट से लेता हुआ। अबे चैत नहीं लागा है, अबे आषाढ़ चलता है। इनका कही दे, इनका दूजे दिन बुलावा करा घरे। या कहा था भैया, सही कहा था। अरे कहा था ही, जौन आटे कुछ मंगाए दी, खा लिया ना। हाँ, हाँ। हाँ। जा, चला जा, लेता हो। देखा बाबा, हम बहुत थक गए। अच्छा सुना, एक काम करा फिर। हाँ। तू ओकरे हियाँ का कहत रोका है ना, उन्हें नहीं आवत। जा ओकरे नबीनवा के हियाँ चला जाता, जा काम हो जाए, जा लेके आवा, जा। जा चला जा, बगलिया घर बाटे, जा। आज हमको नीक नीक खाए के मिलेगा? हम कहत ही जाबे तब तो मिले नीक नीक खाए के, जा ले आवा, जा। दिन में घूमत हा, कहत हा नीक लागत है, एका देखत हा माटी गर्दन भीज है। इनका कई दिन दूर से भगा दे दुआरे से, बेइज्जती करता है। एका जगावे का भैया, ये सोवत है। तू यार सुनते नहीं, बेमतलब बोलत है। जा लेके आओ तो फिर बताइए। पनीर लेके आओ। हाँ, जा, वो ले ले, जा। ठीक है। लेकिन सबसे ज्यादा हम खाब, ठीक है? हाँ, ठीक, ठीक। हाँ, कहत ही, सब कुछ ओटे बैठा, तनी देख ली घर में। हाँ। हाँ, ठीक। हाँ। हाँ, ई बैठा, हाँ।